बस कल मेलवा गए रहे कि नहीं? हाँ यार, गए रहे। तू गए रहे कि नहीं? हमहू गए रहे यार। तो? कुछ नहीं, बस वो एक लड़की दिखा रही यार, खूब लखत रही। हाँ। हमके कुछ बात और चल ये करे जाबे करे मेलवा में। तो हमका का कहा था? खुद धोखा देखत रहे, हम एक पटाखा की दुकान पे पटाखा चुरावत रहे, चार ठे चुरा रहे। पटाखा का यार, देखा एक हमारी घड़ी में। अरे भाई साहब, हम ये चश्मा पहन दे हैं। अरे चला ठीक है ये सब बात, लेकिन तू बतावा ना करा, ठीक है कि नहीं? चला ठीक है, लेकिन लगा के लिए। हाँ, हाँ, लगा ले। हाँ। ओका मारे लागत है ना एकदम। झुलनवा झूला कि नहीं बड़को? अरे बड़को झुलना हमार चढ़े फाया डर लागत है। चला फिर आओ चली। ए, रुका यार, रुका, रुका। हाँ, गाड़ी की चाबी। हाँ यार, गिर गए हुए बेचारे ने। चला ठीक है। चला देखे वो ट्राई करे वो कि कम लगिन जाए। सही कहा था। चला। हाँ यार। गाड़ी खड़ी है, एमा देखा जाएगा। हाँ, लगा के देखा जाए, का पता लगिन जाए। ट्राई करा कि सही लगिन जाए। फिर लगाओ। हाथ नहीं है का? ओहमा लगाओ, ओहमा। चला, ओहमा लगावा। नहीं लागत यार। ओहमा लगाओ, ओहमा देखो। यार, दूसर कहीं चला दे। देखो, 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 ओहमा देखो, फिर लगिन जाए। हे मालिक, लग जा। लग गया। चल, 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 चल। रुक, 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 आसपास देख ले तू, हाथ में। केहू नहीं है, केहू नहीं है, केहू नहीं है। आराम। ए, रोक, रोक, रोक। का बा, का बा? क्यों पिछवाया है का? तो खदेरे वदेरे नहीं यार, गड़िया तो ले ले है, कागज उगज आए नहीं, पुलिस पकड़ लेइहैं चोरी के केस में ना, डाल दीहैं अंदर। अरे सही कहा था यार, सुने ही सारे पुलिसों ने इस तरह मारा थी कि दिखा था कम, अब साला पिरात है बहुत ज्यादा। का करबे गड़िया के? तो ऐसा करा जाए, चला ई गड़िया के बेच दी जाए। लेकिन के ले बिना कागजवा के? ये तो सही कहा था। के ले? जाना, तू हमसे सिर्फ मुंहजोरी करे बस, बाकी हमरे ऊपर छोड़ दे, गाड़ी का एक बापू बेच देब हम। बेच देबे? हाँ। चल ठीक है, कब ताईं बेचबे फिर? अरे आजे बेचब यार। चला जाए फिर। हाँ। चला आओ चली। बस कोनो बकरा फंसाए। चला, चला आओ चली देखो। बस हो। हेलो, कहाँ बाटा यार? तोरे बिना मन नहीं लागत है। आवत हा? आवत हा यार। अरे यार, चला ठीक है, फिर आवा, हाँ। ठीक है। यार, हमका ये गाड़ी बेचे का है। काहे हो, गाड़ी काहे बेचबे? अरे, पैसे की जरूरत है यार हमका। पैसा की जरूरत है, मतलब गाड़ी बेच देबे तू? नाही यार, हमें पैसे की जरूरत है का। अरे ठीक है, तोरे दादा का आखिरी निशानी है टई। अरे, जब दादा नहीं रहे तो गाड़ी की निशानी का करब हम? ए, कम से कम रहा है गाड़ी यार, तोरे दादा की निशानी है टई, कहियो बेच देबे तो का रहे? अबहिन जाने पैसा के हमका ज्यादा जरूरत है, हिन गर्लफ्रेंड मांगत है पैसा, ओका दे का है। मतलब गर्लफ्रेंड खातिर गाड़ी बेच देबे तू? अरे गर्लफ्रेंड खातिर जान दे देब, गाड़ी का चीज हटे? बहुत सही। हाँ। बेच दे फिर। का हो? हाँ भैया। का मैटर रहा तो आ सब? यार ये गाड़ी बेचत है, बतावा, इनके दादा के गौन है, कागज रख के पता नहीं कहाँ मर गए। हाँ। बिना कागज गाड़ी के ले बतावा तू? के ले? तू लेबे? यार गाड़ी के तो हमका जरूरत रही थी। सही कहा था यार, लेकिन बगैर कागज के का के लेई? यही खातिर तो एका कम दाम में बेचत ही यार हम। कहीं उतरा तो यार, देखी तो। देखबे? हाँ, बैठ के देखी तो। ले देख ले। देख ले। सही तो है यार, लेकिन एमे कागज है नहीं। कागज तो नहीं है। अब तो हमरे दादा के निशानी गाड़ी के ऊपर बैठ गया, एक अब तू लाइन ले। यार हम लेक तो लई ली, लेकिन तोका दू जने कम जानबो तो नहीं। अरे, एमा जाने उन्हें का बा, जान पहचान बढ़ाई, शादी ब्याह करबे का, तो गाड़ी दे दे, तो हमका पैसा दे। अच्छा, ये बतावा, एका कितने के देता है यार? बतावा हो। उससे ज्यादा ना कहबे, 30,000 दे दे बस हमका। 30,000? हाँ। बहुत ज्यादा तो नहीं है यार। अरे यार, अब कितना बताई तो 30,000 से ज्यादा थोड़ी ना यार, ये आधी खत्म हो गया है। अच्छी, खतम होइ गया। 30,000 न दे पाउब, 15,000 एक दे। हमका बेचे के नहीं है यार, चल यार भाई तू। काहे बिना हो, का हुआ, इतना काहे कम कर दिया यार? अरे यार, देखा, जैसे गाड़ी है वैसे बतावत ही हम। नहीं, हमका बेचन के नहीं है, तू रहा जा लेकर। अच्छा चला ठीक है, तो बेचे के भाई है तो का वैसो बाद में केहू न केहू से। तो है ना हमारे 20,000 रुपया दे दे। 20,000 नहीं भाई, 15,000 कहे हैं। 20,000 रुपया दे दे भाई। 1,500 ले लिहा हो। भाई, हजार। जैसे तू 1,500 रुपया देबे ना, वैसे 2-3 हजार रुपया और दे दे, लेकिन बात खतम करा। अच्छा ठीक है, ठीक है, ले लिहा 20,000, लेकिन तनिक देर का पहले चेक कर ली तो। अरे तोहरे सामने चला के आवत ही, का देखा? खराब तो नहीं है? अरे यार, ये ठीक है, ठीक है, देख ले, देख ले, देख। ज्यादा दूर ना जाए, ज्यादा दूर ना जाए, हाँ। ज्यादा दूर से और लगे से का मतलब है यार, तनिक चेक तो कइ ले। का भनभनाता, बोले तो तेज से बोला। अरे कुछ नहीं भैया, तू जा। का सुनो, तो स्टार्टो नहीं होत है। ठीक है बा। भाई, नहीं। धक्का प्लेट तो नहीं है। नहीं यार। अब प्लेट की आवत है, अगर पता नहीं चलेगा। पता नहीं क्या हमारी गाड़ी चुरा ले, इतना मेहनत से खरीदे रहे गेहूं बेच के, अब जाके पड़े थाने में रिपोर्ट लिखवा भाई। गड़िया हमारी लागत है, रुक जा, इनका हम बताई चुराए बाटे हमारी गाड़ी, रुक जा। हाँ, गाड़ी तू चुराए के लाए है, चुराए गाड़ी, गाड़ी लाए, उतर, उतर पहले, पहले नीचे उतर। हमार गाड़ी कहाँ पाया? गाड़ी तो हमार गाड़ी चुराए ऊपर से मरतो है। तू काहे मारता है? तू हमका काहे मारता है? तो हमार गाड़ी चुराए बाटे, तोका ना मारब हम? गाड़ी बिकात क्या है? एका हम लेत है, एका टेस्टिंग खातिर लेके आए हैं। के बेचे तोका, दे बताओ। पहले छोड़ा। के बेचे तोका? ये हमार गाड़ी आटे। काम गेहूं बेच, गाड़ी कैसे आटे? गेहूं बेच के बतावा। काहे गया? हमार टंकी उहे आटे, शीशा उहे कट लगवाए रहे। उहे नहीं, बेचत है दू जने आए के, ठीक है? के बेचे तोका बताओ तो? वाह, वही पुले बैठा है, चला देख ले। हमार गाड़ी ले घूमत बाटे। अब वही ना मिली गाड़ी ओड़ी। कैसे ना मिले? पहले हमार गाड़ी जाते हैं हम यार। काहे का हमार गाड़ी दा? हम घर का जवाब देबे, ले जाब तो आपका। अरे तो उसी हमसे का मतलब, हम उनसे लीने, उनका दे देब का? ले जाए देबे। अच्छा सुना। का? गाड़ी तो है अटे। हमारे ये अटे। हमरे साथे बैठा, चला जौन दू जने बेचत है, हम उनका गाड़ी दे देबे, तू उनसे दू जने बात कर लिया, ठीक है नहीं? चला, यहाँ लड़े कोनो मतलब है नहीं। चला। हम वो दूसरे से गाड़ी लेके आए, चेक करे खातिर। हमार गाड़ी अटे। ये बाटे हम। चला दिखाओ के अटे दू जने बेचत है। मारे आए पर ना। ना, तू नहीं मारा हमका। आ गाड़ी हम तो मारा था। चला। का हो? ओका के 1 घंटा हो गया, अबे आज नहीं। आवत होए यार, तो फंस गए होए, आवत होए। वो आवत है का? हाँ, हाँ, लेकिन केका बैठाया है? एक सोच समझ के बोला, पता नहीं केका बैठाया। ये क्या था भाई? नहीं बेचे रहे हैं। नहीं, दू जने यही, नहीं चश्मा हुआ, नहीं डर जाओ, नहीं बेचत है। तो गाड़ी बेचत है। गाड़ी बेचत है, पूछे थे। कौन गाड़ी भैया? अरे गाड़ी हमारे आते। अरे ई गड़िया जौन अबे हमसे 20,000 पे तय करा बतिया। भैया तू आटे के? असल में तोका पहचानते नहीं है, तू कहाँ था? अरे यार, अबे गाड़ी हम तोहार लग जाता है, ये चेक करे खातिर 20,000 पे बात नहीं भाई का? ये है लेकिन भैया। भैया पहचानत नहीं है तो कहाँ? तोका अरे यार भैया, अबे हम दूसरे हमसे गाड़ी बेचत है। तो भाई सबका उल्लू बनावत बाटे हमार। का भैया, तो मोटरवा का है? का बताई भैया, गाड़ी लेके रहे धान ढोवे, लौट के आ धान ढोए के देखे गड़िए नहीं रहे, इधर उधर खोजत रहे, मिलते ही नहीं रहे। फिर तनी देर बाद देखे लेके आवत रहे, इनसे पूछे, कहा बाटे दू जने बेचत बाटे, वह आए देखे के बेचत बाटे हमार गाड़ी। हाँ, गाड़िया चुराए उराए नहीं है। हमका नहीं पता, रास्ता अरे यार, मिले नहीं। तोका बतावत है यार, हम इन दू जने भी हमसे बेचत है 20,000 पे, तो बात तय भया है बेचत है। अरे भैया यार, कागज में नहीं है। ना, इनका जानी, हमका तो ऐसे लगे तो गाड़ी चुरा के हमरे सबके ऊपर नाम लगावत है। अरे यार भैया, रहन बेचे हैं यार, तू समझा यार। चोरी कई हमरे सबके ऊपर नाम लगावत है। मार, कुछ, कुछ, मार, साले, मार, मार, मार। मार नहीं। मार। मार।